चल बे, चल, चल, बच, ये जा है। का भाई संदीप, इतना परेशान है भाई? का बताई यार, अपने बड़के बेटे को रिश्ता ही है, कोई गाँव में यार कहूँ मिलते नहीं ना यार, कोनो लड़का यार। अरे भाई, हमारे व्यवहारी है, कहाँ से करा दी। के? अरे मतलब व्यवहारी हमारे है ना, हाँ। सोरहिन के। हाँ, देखो भाई, कहूँ कराओ यार, कई जगह हेरा भाई, रिश्ता कहूँ नहीं मिलता है। अरे हाँ, व्यवहारी में से करवा देता है। मतलब उनके बाप रे, मतलब बेटा उनके सही है ना। हाँ, हाँ, ठीक है। अच्छे खासे बढ़िया हैं। सब है, बढ़िया। खेती वेती? हाँ, सब है। और घरा वरा बना। अरे हाँ, वो घरा वरा सब बढ़िया। करा दी भैया। घरा भाई, सब कलर वलर बढ़िया, पेंट वेंट हो गया पूरा सब। एकदम बढ़िया, मस्त। हमार बिटिया जहाँ रहा, सुख से रहा, लड़का सही रहा, बेटो सही है, बापो सही है, सब उनके सब ठीक है भैया, हम बताए जी, कुछ और देख जाए। ठीक। हैं? ठीक। चलो फिर हम ठीक है, चलता है, जस हुए बताओ, फिर मुलाकात हुई बाद में। हाँ, ठीक? हाँ भैया, ठीक है, ठीक? ठीक है। चलता है। बताओ भाई। ठीक। कहाँ के आए बाप, पप्पा लौंडवा आई? कहाँ के लौंडवा आई? अरे उनके चिथड़ी बैठवा आई। अच्छा, हाँ। और धर्मेंद्र भाई बढ़िया है? बढ़िया है राजा। यार कौन लड़की है तोर नजर में? हाँ भैया, मेरे गाँव में एक ठे लड़की है भाई। चलो भाई दिखाई चले, चलो आओ चलो। हाँ, प्रधान जी आज देख ले मेरे बिटिया कैसे है। हाँ। ठीक है भैया? ठीक है भैया। ठीक है। बैठो ना, बैठो। चल ठीक है, वो हमारा बॉडीगार्ड। चलो बैठो, बैठो। लगे तो पानी ले आ गई। और सब ठीक है भैया? बढ़िया है। लड़का नहीं लायो? अरे हम काम तो भाई पहले देख ही प्रधान जी का लेके आओ साथ में। भैया जानो कौन दिक्कत नहीं है, सब कुछ सब सही है अपन, बस खाली लड़की लड़का राजी हो जाए, कोनो दिक्कत नहीं, पसंद आ जाए लड़की लड़का। पानी पी ले भैया। ठीक, नमस्ते, नमस्ते बेटा, नमस्ते। यही बिटिया है हमारा। अच्छा। बहुत ही संस्कारी बिटिया है हमारा। बच्ची काम वाम कर लिए तो कि नहीं? हाँ, सब काम कर लिए। अच्छा, ब्यूटी पार्लर वगैरह? सब कुछ कर लेते, सिलाई मशीन सब? सारा गुण हमारे बेटे के अंदर है। अच्छा। हाँ। नहीं, नहीं, बहुत अच्छी बात है। आज के जमाने में सिलाई मशीन जरूर सीखे के चाहिए। इतना इनका शिक्षा संस्कार दे दिया है कि मतलब और केहू अपने बिटिया के दे ना पाए हुए। बात तो सही है। और चाहे काम हो, चाहे बूत हो, आज तक हम हजार कबो सब्जी लावे जाइत नहीं, हमारे बिटिया जात सब्जी लावे। और जब भी जात बाजार सब्जी लावे ना, अकेले नहीं जाते, कम से कम 10-12 लौंडे साथ में लेके जात हमारी बिटिया। अरे मजाक करता हूँ बिटिया, कुछ नहीं। देख ले भाई, बेटा यही जात है। प्रधान जी। हाँ, बोलो। देख लियो सब तोरे कोई में है यार, लड़की उड़की देखा। हाँ, ठीक है। हमें कोई स्वभाव नहीं भाई, देख लियो सामने है सब कुछ। देखो लड़की स्वभाव ठीक है, कोई बात नहीं, लड़का का पसंद आ जाए तब। ठीक है, लड़का जब पसंद ना आए तो फिर कोनो बात नहीं, मतलब नहीं ना बात है। तो भैया, ये वो दिखा दियो उनके। तो दे रखे हो, हाँ। दिखा दो भाई, जब लड़की लड़का राजी है तो शादी तभी होगी। ले जीजा देखा, सही है। अरे जीजा, बहुत तो करिया है। अरे सफाई के हुई, कब्बे फोटो आई। नहीं, करिया लगते हैं। ये तो धोती अबहिन के खींचा फोटो है। बहुत अरे ठीक है, करिया। करिया गोर से कौन मतलब है? उनका जोड़ी बन जाए बस। ये मने करिया नहीं रहता का? पूछा पैसा भैया। कमात के नहीं कमात। भैया, कोनो काम धंधा? ठेकेदार है भैया। अच्छा, अच्छा। ठेकेदारी करते हैं। अच्छा, अच्छा। तब वो महीने में मान लियो 50-60 हजार रुपया तो आराम से। कमा लेते हैं। आराम से, आराम से। चाहे 50,000 कमाए, चाहे 1 लाख कमाए, बोले बने दीदी करिया आदमी साथ ना करबै। चुप्पे चले ना, गणसा कह दे तू आप बयां। प्रधान जी बोलता, "काय के लठिया हमक दी का भाई?" अरे नहीं। लड़ाई नहीं। अरे नहीं, अरे भैया मजाक करता है, सुनो बताइए। ये बताओ बेटा, करिया मनई ना है का? करिया मनई ना, करिया मनई ना चाहिए हमका। अरे सारे 50-60 हजार कमाता है। चाहे 1 लाख कमाए, बोले हम ना करबे करिया मनई से। अरे बेटवा, जोड़ी मेड़ी देखा जात है, सबका जोड़ी कमाई। मोड़ी नहीं बप्पा, बहुत करिया आदमी है। इतना करबो तो आज बहन जान तो कुंवारी घर में बैठ रही है। आज जो कुंवारी रहती। अरे लियो भैया, देखो हमारे लौंडा का। देखो बप्पा, देखो कत्ता करिया, देखो जूम करके देखो यार, कतना करिया है। अरे ठीक है, उनकी किस्मत में हमका लागत लिखा है और जोड़ी बढ़िया है। ठीक है भैया, जानो रिश्ता पसंद है हमें, सही है, रिश्ता हमें पक्का है। और भैया हम कल और हमें पक्का नहीं ना, तुम्हें पक्का तो करम, आप रे दीदी करिया आदमी से बियाह ना करम। हमारा सारे के बियाह हम करेगा, तुम्हें करेगा? नहीं, हम ना करेंगे। रिश्ता बढ़िया है, तुम्हें खुद नहीं पता है। पियांगी बच्ची, ले जाओ पानी वानी। अच्छा भैया ठीक है, कल हम आ सकते हैं यहाँ पे। ठीक है, थोड़ा समझा दो, दोबारा लेके ना आएगा सर। अरे ना, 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 अब देखा। हाँ। ठीक है, वो हाँ, ठीक है, चलिए, तुम्हें मिठाई मिले हमको, ठीक है, मिठाई खूब चलो। भैया। चलिए प्रधान, चलो ठीक है। चलो, चलिए, थोड़ा काम वाम है। अच्छा, चलो, ठीक, 10 बजे होगा। ठीक, ठीक। जय राम। ठीक। कहाँ करिया है देख? देखते नहीं कत्ता करिया है। जाके अपना रिश्ता तय के आए। बप्पा, अबे सुबिया रहा है। हाँ रे, सही। कैंसिल करवा दियो। रुक जा, अबे कुछ नहीं बा। ये तो सार एकदम करिया सार हो, एकदम खबड़ा सार हो, हमका लगा नागालैंड के का आई। हाँ। चलो, हम कल ये वहन के लगता है। चलो, काल देख लीजिए ना, काहे परेशान हो? और कहा थी 50,000 रुपया महीना कमात है। तो काल सब तय होइए ना, कतरा पावत कर रहा है। चलो, चलिए। चलो। आनंद आ। चल, देर होती है। बैठ। बैठ आगे। सारे लेके हम कुछ बोले ना। हाँ, नहीं तो लेके सब तोड़ दो। हाँ। हम कुछ बोले ना, ठीक है, चुप रहो। हाँ। अगर वो करिया निकरे ना, हाँ, तो वही लच्छिया लच्छिया उनका मारा, बता देता हूँ। अरे यार, नहीं, अब मारो सर ने, हम कुछ उल्टा सीधा बोले तो। कहा थी 50। अरे, अब नहीं देखे, जो जी जाएगा, करिया है, गोरा है, उसका मतलब का है? नेक नेक दे रही है, अब कमाई है, ठीक है। बाकी उससे पैसा से कोई मतलब आ जाता। तो खाली वो चुप रहे, कुछ बोले ना। हाँ, ठीक है। यही घर का है, हमका ना बोला है। उठा, लगा साइकिल। देखे हो, दिखा दे का? ये दिखा नहीं। नहीं, कहा लागत घर पे। अरे बप्पा, यहाँ कहूँ नहीं नवा, सब बगिया में बैठा है। आ गए ना, आ गए, आ गए। और ठीक है भैया? ठीक है, बढ़िया है, सब ठीक है। बड़ी गर्मी है। और सब बढ़िया है ना? सब बढ़िया है। कहाँ गए भैया? साइड पे गए। साइड पे? हाँ भाई, जरूरी है साइड पे ना। तो देखा भाल। ये बगिया बने है ना ये? पूरी जहाँ दिखाता है ना। खेत वोत सब अपने ही है? वो हुआँ से पूरा जो दिखाता है सब अपना है। अच्छा, अच्छा। वो जो पेड़ दिखाता है, सब अपने। कोने पर से लेके हुआँ तक अपना है क्या? नमस्ते। हाँ। ठीक है। अरे नहीं। अरे। अरे ठीक है, ठीक है। बैठो। भैया जयराम, काका जयराम, ठीक है काका? बैठ जाओ। बप्पा, इनका कुछ मंगाया होगा, ठंडा ठंडा मंगाया है। ठीक है। स्प्राइट मंगाया है, बस मान लो बहन। ये क्या पानी नहीं पीता? तो साइड चल रही क्या? हाँ, हाँ, साइड पे बहन गए रहे, लेबर वेबर छोड़ के आई था। भाई तो बहुत करिया है। करिया है? मस्त औरत है भाई। बप्पा, ई का है, फुसर फुसर लौंडा काम करत है इनके। का नौटंकी करे है? अरे, कुछ ना तो है, मतलब, इनके आदत है वही है, जो थोड़ा हल्का भैया। का करे के लेके आए? अरे, नंगा ना चल बा, जीजा के, जीजा के, हम कहा चलो। ठीक है, मुँह बताओ तो सारे मना करता है। करिया कुरिया तो कुछ नहीं होता है, बढ़िया ठीक है, 50,000 महीना कमा, दिक्कत नहीं, अभी साइड पे से आवता है। और का पता लिंटर वगैरह हो तो? वहाँ सारे बिटिया के भाग खोल ले अपने। ए, तो फंसा दी बोला के। तो सारे तो ना मनबो भैया हो, रिश्ता तय है। प्रधान जी। भैया। हैं? नहीं, ठीक है भाई, अगर लड़की लड़का राजी है तो ठीक है हमारे लिए भी। देखो, देखो भाई, सबके राजी मिजा होते हैं कि नहीं भैया? बिल्कुल, बिल्कुल। क्योंकि घर बसाई जाता है, है ना? तो हमारा सबका राजी मिजा जरूरी है। और गहिया हो, थोड़ा गुटखा उटखा कम खावा करो। कहाँ जाता सब करिया? हाँ बप्पा, यही है गुटखा के हमें लगे नशा है, खाली गुटखे तो खाए नहीं तो बच्चा सुनो, नशा जो है जिंदगी बर्बाद कर देती है। बात तो सही है। हाँ, हाँ। हाँ, ओके बाद भैया नशा पत्ती कौन और? और कौनो नशा पत्ती है ये नहीं, नहीं, गुटखा खाए तो दिना भर में दो चार ठो खा ली ना, खा ली ना बस और। बहुत अच्छा भैया, जान लियो कि हमें तुम मिल गया हो एक साथ साथ, मान लियो कि तार के। अरे नहीं, ठीक है बप्पा, कोनो बात नहीं ना। तो प्रधान जी सही है ना? नहीं, नहीं, ठीक है, बिल्कुल। हाँ। भाई, आप लोग पसंद है तो हमको पसंद है। नहीं, सही है भाई, और का भाई, नहीं, नहीं, ठीक है, फिर अपन शादी वादी के तय तुम करो भाई। भैया, रिश्ता तय है। हाँ, हाँ, तय है भैया। तो प्रधान जी। ठीक है, ठीक है, दोनों लोग राजी हैं, ठीक है, कोई दिक्कत नहीं। बेटा, शादी बच्ची दिखा दे फोटो गहिया का। या। देखो कोई। अच्छा, अच्छा, या यही? हाँ। हाँ, तो सब गोरे हैं, हाँ, मादी। नहीं, ठीक तो है, फोटोया में ठीक है पप्पा, है, हमें तो ठीक ही है ये। हाँ। अरे, तुम्हें ठीक है, हम ठीक है। अच्छा, अच्छा, उन्होंने तो हम ठीक है, फोटोया दिखाए हैं हमें। दिखावा है तुरंत। हाँ, बच्ची हमारे कहा रही है। अच्छा, अच्छा, चलो ठीक है फिर। नहीं, ठीक है, कोनो बात नहीं, ठीक है। तो तो भैया, अरे चला जा, हैं? नहीं, नहीं, ठीक है। भाई गुरु सब घर पे हैं, सब नहीं, नहीं, बिल्कुल, बिल्कुल। नहीं, भैया। ठीक, ठीक, ठीक। बाकी रिश्ते में कोनो कमी नहीं ना। ठीक है, ठीक है। हैं? ठीक है। ठीक है भैया। ठीक है बप्पा, हाँ, ठीक है। चलो ठीक है बप्पा, पाँय लागी। हाँ, ठीक है। ठीक है, हाँ। हाँ, चलो। दे दे राम भैया। ठीक है। तो बप्पा, बियाहवा का केउ कहिस वहिस कि ऐसे आवा रहे जौन है? राम दुलारे। अच्छा, अच्छा। और काका तुम देखाए है? हाँ, हाँ। अच्छा, चलो, यही लिए तो पूछा बप्पा से कि भाई काका, तू जौन है सही आए तो हाँ, खर्चा पानी कइ दीन जाए, कहे हुए? ठीक। चलो। चलिए, तो अपन बातचीत कर लियो। ठीक, ठीक, ठीक है। हाँ, चलो। चलिए भैया। ठीक, ठीक है। और काका, सब ठीक है ना? और सब बढ़िया। तो काका, वो लौंडिया के नंबर उम्बर न मिले? काहे ना मिले यार? अरे तो नंबरवा देते तो बातचीत कर जौन है, अब तो सत्ताइन होइगा रिश्तवा। हाँ काका, बताओ, नंबरवा बताओ। 92। 92। 19। 19। 75। 75। ए, रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना। बताओ। जात है घंटे जात है, अब तोहरे आगे काव बतलाई। चलो ठीक है काका, वही संझा के तोहार हम जुगाड़ कर दी है ना? ठीक, ठीक, ठीक। ठीक। जय राम। जय राम। मौसम तो ऐसा लग रहा है, दिल गार्डन गार्डन हो रहा है, बहुत मजा आ रहा है यहाँ पे। पप्पा। हाँ बेटा। हुआँ बियाह ना करे हो। हाँ। नहीं जेकर में कतिया पियाल रही, हाँ। दारू पी के दीदी के मरबो करे। हाँ। हाँ। ओका मना कर दी। सही कहा था बेटवा। नशेड़ी या सार गंजेड़ी या, देखो सार मुहा, देखो सार। करिया करिया दांत हो। सार खरबट्टा हुआ सार ना। मना कर दी भाई, नहीं तो माँ बिटिया नहीं कहीं जाके फंस गए, हुआँ मारे सार। बेटवा तो हम आँखें खोल दे। और राम दुलरवा। हेलो। ज्यादा पानी चढ़ाओ फिर। हाँ दुलारे भाई, अरे कहा हम बियाह ना करबे भाई। हाँ। अरे सारा नशेड़ी है। अरे वहाँ के अखियाँ नहीं देखो सारे के, दतवा नहीं देखो सारे के। हाँ। अरे सार बौरहा सार। हम वहाँ के साथे बियाह न करब भैया हो जानो। हाँ, हमार बेटो नहीं राजी है। हाँ। धन्यवाद भैया, तोहार कृपा है, लेकिन भैया हम बियाह न करबो, जानो। से दीदी कहूँ बतलात। बतलात है? शिवांगी? कैसे? पता नहीं कैसे बतला। चल देखी तो। सही है, कसम झूठ कहा। कहाँ बतला? शिवांगिया? ताला बंद करे है। ओ शिवांगिया! का भाई? अरे, तुमसे कहा करे हुआँ न जा। नहीं, हम जाबे हुआँ। वही खरबट्टा लेके गावा भगा अपने दीदी। कहियो सारे! लेके भाग गया बिटिया। चल दे, चल। चल दे, ना चिल्ला, प्रधान, प्रधान। चलिए, बात करिए। ए प्रधान, का हुआ करावता? प्रधान जी, मैं बिटिया भाग, करियो लेके भाग, बात है। फैसला में तो। आखिर में मैदान है। कब भाग तो आ लड़की? कै बजे? याद करे गए तो बस ये छोरी मिली भैया, हो लड़के करियवा भागा। तुम्हें समझाओ, तुम्हें कि शादी कर लो, तुम मानबे नहीं करो, अब कौन इज्जत रह गई बताओ? अरे हमका नहीं पता है, हम क्या भाग गए, हम पूरे गांव समाज में नाक कटवा के रखे हो। मर जा, मर जा। टेंशन न लियो कि देखो लड़की ढूंढ के आए। प्रधान जी, प्रधान जी। रुको, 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 टेंशन न लो। रुको, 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 रुको। भैया, शांत रहो। तमंचा दियो तो। इनका लड़की अगर मिले तो लेके आओ, सामने बाघ में गोली मार देना। शांत रहो, ए, शांत रहो। शांत रहो, बैठो, बैठो, बैठो। जाओ, गोली मार देना दोनों को। हमारे लिए लाओ। पप्पा, यही लौंडवा है। यही लौंडवा है। 12 बज के 3 मिनट पे मिलना है। चल बे, चल, चल, वो जाता है। ए, ए, रुक जा। मार दूंगा, रुक, रुक। साला लेके, ले, ले, प्रधान को चूतिया बना रखा है। लड़की लेके क्यों भागा रे? इसको मार, मारो, नहीं, मारो, मारो। प्रधान से कुछ मत आना, मैं तेरे को गोली मार दूंगा अभी मैं। लेकिन तुम्हें क्या भाव है? ये लड़की मुझे पसंद आ गई है, निकल तू। अरे भैया यार, तू मेरे साथ चल। तू मेरे साथ चल, निकल, नहीं मार दूंगा। अबे गलत करता हो बे, प्रधान। निकल, निकल, नहीं मार दूंगा, निकल। मार डाले सारे तो है। बौरा के सारे रे, प्रधान वाला भागी। अरे प्रधान, ओ प्रधान। अरे ओ प्रधान, अरे प्रधान, बड़ा गजब होइगा। उ सार अगला साल उका मार के भाग गए लौंडे वाले के। अरे भैया, का होइगा रे, इतने का होइगा? बहुत गजब का काम यार। भैया, रुको तो, संभाल। ये दीदी भगा ले। करिया सारे, खरबट्टा मार सारे के फटा। यही सारे को सारे। मर गई, मर गई। का? खरबट्टा सार मेरा दीदी लेके भाग गवा। ए बप्पा, ए।